अरे यार, जाते ही नाना की अपने, पेपर खतम होइ गया है यार 12वें का, हम कहे जाई घूम आई, ढेर दिन होइ गए बाटे। हाँ, आए के बाद मिला जाए। ठीक है यार, जाते ही हुईं, खूब मजा वजा करब, खूब खाब ओब यार, मटर चना ओना, बढ़िया एकदम आराम से रहबे। चला रखा यार, आउब तो फिर बतियावा जाए यार। हाँ ठीक है, जाते ही पैदल है। का भैया? हाँ भैया। काहे साइकिलिया मुड़वा लादे हा? का चाहता, फेंक दिए का हम? नाही, हम सोचे थे एक ऊपर बैठ के जाना। ओहो, बेचारी हमका ई हमेशा ढोए बाटा, हम फर्ज बनत के मोहे एक ऊपर रख के चलिए। हाँ, जा, जा, जा यार, एकदम पगले के घर बस गया है यार। हाँ, जा तो कहा तो हम लखते का हम? गाँव में भेज दे, यहाँ पगले सगलेन के गाँव में, यहाँ को कहा थे, समझी ना है कौने तरह का मनई यहाँ। पागलों का शहर, सही सही या पागलों का गांव शहर। अरे भाई, तब यहाँ ऊट पटांग आदमी मिलता है यहाँ। चला आगे देखी का होत। ऊ के यहाँ नाचत आवत हो? का भैया, काहे बरे नाचत हो? ये खुशी वाली बात बा। का बात बा, बतावा? ये फूट गई बा। आँख फूट गया है, वजह नाचत हा खुशी में? हाँ। अरे यार, ये सब पगला है, बसा है यार। चला आगे देखी गाँव का होत है। चली यार, मिलते ना यार, नाना घर है यार, कान कहाँ बाटे हियाँ? कान के आ घरा? वाह, नाना दिखात तो हाँ। अरे तनी जोर से दे बोलते। नाना। अरे खुश रहा नाती। काहे मार दहा नाना? अरे नाती मारे ना तोका हम, आशीर्वाद दीन है। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। तनी नाती ये माँ पैर में उठाए निचवा रख दिया। हाँ। अब बैठ जाई? हाँ, ला बैठा। बैठा। और भले है नाना? हाँ, सब बढ़िया है। तबीयत पानी? सब बढ़िया है। ए बूढ़ा, जब आए है ना तो कुछ पानी वानी लाके द्या, बड़ा दूर से चल के आवता है। हाँ, जल्दी जा, जा, जा। और वो देख लो, वो बरजवा अपना मिठाइया रखे है, कलाकंद है। हाँ, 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 जौन गजरिया, जौन हलवा बनाए रहे ना, वो आज सब लेके आवा जल्दी, तो बुखान है हमारा। हाँ, रास्ता ना मिलत रहा नाना, जान ले एकदम दिमाग खराब होइ गया, जान ले हियाँ सब। अरे, अजीबे आदमी मिलत है। अब गए हैं तोरे नानी लावे सब अब। नाना, फोन आवत है का हो? हाँ, फोन आवत है। जा इधर फोन, अब आपन बतावा, हाल चाल सब ठीक, सब ठीक है कि नाहीं? छुट्टी रहन, हम कहे कहथिन, चला जाई नाना के यहाँ घूम आई। अच्छा, कैसरे में पढ़त है बेटो, नाती अबकी? अबकी नाना 12वें में ही जान ला, पेपर दे के, पेपर खतम होइ गया, हम कहे जाई घूम टहर आई। अच्छा, मन लगा के पढ़ा तनी के। ठीक है। हाँ, पास करा, यूपी टॉप लाया। ठीक है, ठीक है। जौन बताए है, थोड़ा ध्यान दे, हाँ। ठीक है। ला नाती। ई का बा नाना? मिठाइया है, 1000 किलो की मिठाई है। ई मिठाई है, जूता जाता है? नहीं, एका बनवाए है, स्पेशल एका हम। लई ले। नहीं, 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 हम ना पियब, हमार दांत पिराता है। हम मिठाई उठाई, हम ना खाबे, ना, दे दे, नानी के रखी हम, हम ना खाबे। हाँ, ना, ले जा। अब ना खाई है मिठाई। नहीं, हम ना पियब, ना पियब, ना, ना, हम ना पियब, हम पानी ना पियब। पानी आ कि तुलसी आटे का कहा थी ना? नहीं। हाँ, नहीं, नहीं, हम ना खाब, हम ना खाब। एला, ई सफेद जामुन आटे, खा ले नाती। सफेद जामुन आ। नाना, ई का आटे हो? अरे, सब पगले हैं यहाँ। हम खुद परेशान होइ गया ही। तो अब वहीं 1 घंटा में परेशान होइ गया। हम तो पूरी जिंदगी झेलत झेलत परेशान। रस्तों में मिला रहन, देखे आँख फूट रही है, वहीं लंगड़े लंगड़े जाता है। महाराज, कुछ देर दिन बाद ना, ओके हथवा गायब होइ जाए, हाँ। कनवो गायब होइ जाए। का बताई अब? मिठाई दे दे, ले जा नानी का। खाबे ना? नहीं, हम ना खाबे। सफेद जामुन ना, नहीं, हम ना खाब, हमार दाँत पिराता है, लौटा दे। ठीक है ना, ले जा। एक काम करो, तू खा लो, तुम सवेरे कुछ खाए ना है। हाँ, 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 जा, ले जा, दोनों जने खा ला, हम ना खाब, दाँत पिराए लाग। हम ना खाबे। ना, ना, पनिया ना पीबे, बहुत भूख लग गया, खाना मंगा देते हैं। कुछ खाए ना है बेटा का? नहीं, ना, ना, कुछ ना खाई। अच्छा, रुका, रहन जाते लावे। हाँ, जा। बैठा है। हाँ, जा, जा, बढ़िया, बढ़िया चीज ला, एकदम मटर पनीर उनीर, एकदम, एकदम जान ला। थक गए यार, नाना हमरे खाना लेके आवत होइहैं। हाँ, ना ला। देखी का का है। मशरूम है, मटर पनीर है, कोफ्ता है। ठीक है नाती, तो शुरू करा। ई का बाटे, हम ना खाबे नाना, ई माटी लेके आया, ई छिलका लेके आया, ई का दिन का लेके आया, पिड़ुरही माटी। समझ रे, तू काहे ना खात हा? तोका अचार चाही ना? नहीं नाना, हम ना खाबे, मैं देख के पेट भर गया। अरे ओकर हम अचार लावत है, ओकर हा। हम ना खाब नाना, हम ना खाब, हमार पेट भर गया है, राजा, ना, ना, ओकर हा, लावत है, ना, हम सब समझत है, बिना अचार के तो कुछ खाता ना तू। ये देखा था, ये सब पगला यहाँ का, यहाँ माटी दे, यहाँ छिलका दे, यहाँ फूल दे, यहाँ सूंघा, ये भूसी दे, यहाँ। है ना, ला, ये तो कटहरे के अचार, ला, खा तनी के, खाबे तो बड़ा मजा आई। हम बहुत खाए, बहुत मजा आई। आड़ो पड़ोस का खवाए हम। ई अचारा की ईटा बाटे है? ईटा ना बाटे, अचारा, देखा, क्या लिखा बाटे, कटहरे का अचार। पढ़े लिखे है ना? नहीं, ना, ना हो, ले, ताजा है ना, ठंडा हो जाए, लेके जा, रख द्या, हम ना खाबे। ना खाबा? नहीं, के ले जा, खाया संझा से, नानी और तू ही खाया। ठीक है। हाँ। चला, हम बच गवा, अब चल रही संझा। हाँ, जा, तू खाया। कान कहाँ हमरे अम्मी भेज दे यहाँ, यहाँ जा घूम आओ अगले पगले के गाँव में, यहाँ सब पगल है, यहाँ नानो नानी हमरे पगल है, यहाँ एकदम दिमाग खराब हो गया है। जाई हम घूम आई बाहर ओहर। यहाँ कौनो होटल ना दिखाता है, ना कौनो मनई दिखाता है कि होटल सोटल बतावे। देखियो, हावत दिखात तो भाई शरीफ हमका दिखाता है, पूछी थे। का भैया, ये कौनो होटल है का? का भैया? होटल, होटल, खाना खाए का, हाँ। अरे होटल हमरे गाँव में जो ना, दो दो होटल है जो ना, बड़ा नामी होटल है। हाँ। एक के जो ना 5 स्टार होटल है, एक के जो ना 7 स्टार होटल है। अच्छा, चला भैया, दिखा देते हैं यार हमका। हाँ, चला दिखा दी। ओमा का व्यवस्था बा? जो 5 स्टार होटल है ना, हाँ। वो मने हाथे लेके अपने आप से खावा जाते। हाँ। और जौन एक जौन है 7 स्टार होटल है ना, हाँ। ओमा जौन है जरा ये बटोर के खावा जात जौन है। अच्छा। हाँ। चलो भैया, दिखा देते थे, बहुत भूख लग गया यार। नाना हमरे यहाँ खाना के नाम पे ईंटा पाथर खावत रहे। चला दिखा देता हूँ। चला भैया, होटल दिखावा। भैया, ये यार देख लो, 5 स्टार होटल बा। ये होटल है? हाँ। अरे देखबे तो। नहीं भाई, हम ना देखब। निकल, निकल, खाबे तो यार। नहीं भाई, हम ना खाबे, हम नहीं, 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 हम ना खाबे। अरे हम भूखे रहो, ना खाबे यार। नहीं, हम ना खाबे यार, भागा यार, यहाँ सब पगले हैं यहाँ यार। यहाँ अपने नाना के, मैं न रुकब, यहाँ सब अगले पगले हैं, हम जा रहे तुरंत घरे जाते, भाग जाए, 1 मिनट न रुकब हम। यहाँ के